मोदी जी, ई काल सरवा हमरे बेटवा के मुड़ने में नेउते गा रहा हमरे खियाँ, एका नेउता देहे रहिन एक आदमी के, लेकिन 10 जने का लइके गा रहा, और साला खाबो भा, पनीरो चोरा लिस हमरे हियाँ से। आदमी खाए के तरस गए हमरे यहाँ, पनीर पहिले साला चोरा के लइके भाग गवा है। नाहीं मोदी जी, हम एक सारे के बेटवा के मुड़ने में पनीर नहीं चोरावा, साला हमका झूठे लगावता, अब एक हम टकला फुआ डाउब, साला हमका नेउता दे रहा, कहिस कि अरे जौन है, सबही घर पे आयो, कार्ड पे लिखे रहा अमित शाह, शाह परिवार, यही लिए हम चार चार पाँच जने मिलके गए रहे, पूड़ी एक्को नहीं चोरावा, न पनीर चोरावा, साला हमका चुअरी लगावत के टकला फोड़ डाउब हम मोदी जी। अरे अमित शाह बेटवा, इतना गुस्सात काहे का हो? चार पाँच जने मिलके गए खाबे बे, चोरी तो नहीं करे हो, तुम शाह हो बेटवा, हम जानित है तुम शाह हो, यही मारे तोरे नामो में शाह लागा है, अमित शाह, इसीलिए तुम शाह हो बेटा, कोई दिक्कत नहीं है, योगी जी को हम समझा रहे हैं। हाँ योगी जी, बताओ तोरे खियाँ से कतना पनीर चोराए हैं? अमित शाह तो कहता है कि हम चोरउबे नहीं भएन, तुम फर्जी फर्जी जौन है इनका चोरी लगावत हो यार, और जौन है फर्जी फर्जी चोरी ना लगावा करो, नहीं तो अब ठांस देबे तोहें हम कौनो केस में। फर्जी फर्जी चोरी लगावत हो दूसरे के ऊपर, कौनो दिक्कत नहीं ना। जौन है अमित शाह बेटवा से हम पूछा, ये जौन है कहता है कि हम चोरावा नहीं ना, खाली सबही मिलके खावा है बस, और तुम फर्जी फर्जी चोरी लगावत हो इनका, जौन है पथल्ला मुँह देहे। मोदी जी, अफसर से पानी ऊपर जाता है, साला हमरे खियाँ चोरी करिस, जौन है आप हम इनका डटता हो, हमरे खियाँ साला इतना पनीर चोराइस, पूड़ी चोराइस, और साला घर में बैठ के खाता है, और जौन है कि अबहीं नहीं है, अदालत में मार हो जाए, हम बता दीता है, अगर पथल्ला सतल्ला हमका ना बनाए, बताईता है हम, ये उत्तर प्रदेश के सीएम हन, और जो मुख्यमंत्री हन, तो हमारो बहुत ताकत है, बता दीता है तुमका हम, अबहीं नहीं, यहू साले के हम पथल्ला फोड़ डारा। हमरे बेटवा के मुड़ने में जौन है पनीरो चोराइस, हम इन्हीं सब लगावत है, हम इन सारे के हम मारिन डारा, यहीं अदालत में यहीं जौन है केस चले, फिर जौन है मुकदमा चले, फर्जी मर्डर होइ जाए, अब यहीं बताईता है। फर्जी हमका जौन है ज्यादा जौन है गुस्सुआयो ना, नहीं मूड खराब हो तो हम, अब पहली बार मूड खराब है तो हम साँड़ छोड़ दीना है जौन है यूपी में, अब की हियाँ लाए के हम जौन है कीरा छोड़ देबे, बता दीता है बहिने अदालत में कीरा दौड़ोबे। अमित शाह बेटवा, ई साला बहुत ज्यादा बोलता है कि पथल्ला फोरो और फटाक से काम तमाम करो।